जय भवानी माता, आजकल हमार लहत नहीं है, माता नाराज होइ गया है का? रे, तब ग्राहक भेजा माता, जल्दी जाए है का, जिन तुहे उल्टा जी। का बता रे? चल, चल जल्दी, चल, चल नहीं पाइप पे पाइप मारा, चल, चल बैठ, बैठ ही बैठ। बाबा देख ले, ब्लाउज नहीं पहनत यहाँ। नहीं पहनत है ना, त ला हाँ पहिन ली। ले आ बाबा। धर सारी, बैठ चौरी पे जाए के। यहाँ है ब्लाउज लेके ससुर कहत है, मूड़े के लिए ब्लाउज नहीं पहिरत। दिक्कत का है रे? कहत तो ही बाबा ब्लाउज नहीं पहिरत यहाँ। अरे, अच्छा, अब समझ में आए ब्लाउज कहीं नहीं पहिरत है। निहुर रे, अतई बदर मुख धर खाली चुप मार बैठा रहे, ठीक है? सारे पापी चंडाल, तेरी भूत की आँख ऐसी तैसी। हम ही कहत रहे ना कि काल दोपहरिया में तोका अकेले आवे के रही। ठीक है। ई छोड़ के एकदम जैसे तैसे शरीर रही, एकदम निर्कोल शरीर कर तेरी जैसे। एकदम ठीक होइए बाबा। डील खाली होइ गया है बे, दे दे ब्लाउज पहिर ले। अब काल एका अकेले दोपहरिया में भेज देते साथे ना आए, जितना एकरे डील पर के भूत आए ना तो कदे के बिरझात ही।